अरे गाँव वाले सुना, हमरे जान खतरा पड़ गया। अरे मम्मी, अरे जा। ए दीदी, कहा तो ना मैं डंका पीट दिया पूरा गाँव की मेरी। अरे दीदी। करे हे, त तीक मती करे बैठी है। कब्बे के हम बैठे दुआर मुहार कइ के भाई, तू एक लोटा पानी नाहीं दे सकत हऊ है। कौन पतोह हऊ है तू? हे देखा, ज्यादा हमें चिल्लाउत जिन। 5 लाख दहेजवा ले नीक लागत रहा, तब तो हमार बाप कहे 4 घड़ी अंगूठी दई दई, तब तो कहू नाही हमें 5 लाख दहेज चाहे, 4 घड़ी अंगूठी ऊपर से लेहू। इतना इतना दहेज लइके ही काम करे बिना, उहीं करा खटा मरा, हमसे ना मतलब बा, हम काम वाम ना करब, समझू कि नाहीं? अब कइला, कइला, केका देखावत हऊ है? बेटवा हमार परदेस गा बाटे है, अब न त कौने केका देखाई ना टिक बटिक कइ के है। नवराऊ जिन, हम फोन करके न बता दिए, कहे का रहो। आ देखा, अब। हे देखा, ज्यादा बोलू जिन बूढ़ा, बहुत तू बोल चुकी हो। बाप हमार इतना गहना गुरिया देहे बा, इतना रुपया धन दौलत देहे बाटे, कौने दिन राती बिन देहे बाटे? तहार बेटवा नाई बन कमाई के लगल, ओसी हमसे का मतलब बा? अब हम तो पहिनबै ओढ़ब करबै, मेकअप करबै करब। इहाँ थोड़ू ना ये तहार चूल्हा फूकै बिना चलियो फू फू करी। गैस तो तोहरे घरे बा नाई, जरिया बाबा तोहर से कमाई। खाना पीना बनवै आई है, काम करै आई है। घबराऊ जिन, बड़ा तोरे घमंड बा ना, हम कुल गहनवा इहे दोनों जने के लइके, अब बेच के हम कल खेत लिखाई लेबै ये, तब तोरे समझ में आए। अब देखी तू का कर, अब माँ बेटवा का करत है, घबराऊ जिन, हम बेटवा से पूछ लिए बाटी। हे देखा बूढ़ा, तू और तोहार बेटवा आई हैं, अब कैसे तू खेत लिखाई लेबो, कैसे खेत लिखाई लेबो? हमार गहना बेच खेत लिखाउबो? तोहरे जुगाई ना अपने बेटवा कमाई ले लिखावा, उही जौन पाए हुआ ना अपने छोटकी पतोह बा ना, उही हमरे गहना में हाथ लगाऊ ना, तोहर मूड़ी दे के ना मसक दे, कहे का रहू तू? आइन है, हमरे गहना ताव देत है, हमार गहना लेही, एक तो हमार गहना पा जाओ, कानी अंगुरियों पर अंगूठी पा जाओ, बताऊ। सुने रहू है, तोहरो लेबै है, छोटको के लेबै, दोनों जने के लेबै है, एक जने से लिए से कुछ ना होए वाला बा। और ज्यादा टाइम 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 करबू ना, तो घर से बाहरवा कर देबै है, और खेतवा लिखा लेबै है। घर से बाहरवा कई दे, तोहरे इतना औकात नाई बे, तो हमें घर से बाहरवा कई देबू। आइन हमें घर से बाहरवा कई देइहैं। जा उही छोटकी के जवन कुल गहना बना लई ल्या, उही के ले जा खेत लिखाई ल्या। हमार गहना छुआ तब तोहे बताई हम, हमार गहना लई खेत लिखाई हो। अरे अपने नैहरवा से मंगाई ले तू कहीं 4, 6, 10 लाख, जानी? हाँ, तोहू गहना लई खेत लिखाई आई। हम आज ही अपने नैहरे जाब, आज ही फोन करब तब तोहरे बेटवा के दिखाई दे। जब मेकअप करे बैठे ना, तब ई बुढ़िया बरबराई बैठत है। अकिल हम मेकअप करे का मतलब, हमार मेकअप कुल लौट जाए, कुल पसीना हो गया हमरे। वाह, वाह, बड़ी मेकअप वाली भाई हैं, इनका मेकअप लौट जाए, मेकअप लौट जाए, और जब बन जाए गिरस्ती जाए, ओकर ना इनके काम में आए हैं। बड़ी मेकअप ही भाई जाके, जना हम सब कहो जिनके मेकअप ना लगाए रहे। राव जी, तोरो लेबा, छोटको के लेबा, ये तिजोरिया में धरे हो पैसवा ना, उहो लेबा तो आ सकता। लिखा लेब खेतवा, तब तोहर सबके फिर बाद में धीरे धीरे बनवाए देबै। पहिले के जमाना ना रह गवा बा, अब सब खेत कियारी में जाए काम करे। अब खेत कियारी काम करे के ना सिस्टम गवा। अब हम सब सोचत है कहिया तू मरा घर दुआर बेची, हम सब जाए के अपन परदेस रही, ये हमें से नाई रख रही बा खेती में, समझो। आई टिपी टिपी बोले। बहुत भारी लागत बा कि हमार गहनवा बेच देंगे, वो छोटका गहनवा। अरे ना जान से कि बूढ़ा का करे वाले हैं, इतना मैं जनते ना जाती है। आज गहनवा बेच के काल ओका ले लेबै है, एक आध महीना के बाद इहो बेच देबै है। तब जइहन वही शहरवा में रहिहन, हर चीज ये तरसिहन, कहीं खेतवा में कुछ ना है ना, कहीं ओ हो हो हो, गहना भी झगड़ा हुआ है। मेरे माता पिता तो इतना सारा गहना है, करधन, कान का बाली, मांगटीका, जब इनका सारा बिक जा रहा है तो मेरा कितना टाइम लगेगा बिकने में? मैं एक काम करती हूँ, अगर मेरे भाई का शादी भी पड़ी, अगर गहना इनको दे दूंगी तो मैं पहनूंगी क्या? आजकल कौन खेती में काम करता है जो खेती खेत लेंगी? मुझसे क्या मतलब, मैं तो खेत में करूंगी नहीं। आज की रात मैं अपना सारा सामान लेके चल देती हूँ ना मायके, और मायके से सीधा पति के पास परदेस में चली जाऊंगी। ना ही मेरा गहना बिकेगा, कुछ भी नहीं। एक काम करती हूँ, मैं अपना पेटी बक्सा सब लेके चल देती हूँ। मैं ऐसे गहना नहीं लेके जाऊंगी। अगर ऐसे ही लेके चली जाऊंगी तो सासू माँ सब लोग सोचेंगे कि चोरी करके लेके जा रही है। एक बार मैं सासू माँ से पूछ ही लेती हूँ कि वो किसके बारे में बात कर रही हैं। अगर हमारे बारे में बात कर रही होंगी तो अपना पेटी बक्सा लेके फुर्र। तब ई छोटकी पतोह तरफदारी लेत ही, बड़ी मानत ही छोटकी पतोह के। सासू माँ, सासू माँ। हाँ? हम ये नहीं समझ पा रहे कि तुम दोनों से, तुम्हारे से और दीदी से क्यों झगड़ा हो रहा था? ये खेती, गहना, ये सब क्या है? बेटा, तू ना समझ पाबू, तो ई कुल बतिया हमार समझ नहीं पाबू। हमें ऐसा ना लिखावे रहा खेत है, और जहाँ तो खेत न लिखाओ। हाँ। तू, तोरे भैया बिया पड़ा बा। वो तो पड़ा ही है। तो तू आपन गहना लेके चली जाओ नैहरे ही है। क्यों? मेरा भी लोगी क्या तुम? ए, जब उनका लेब तोहार न लेबै है। तब तू मायके चली जाऊ है। तेरे भाई बिया पर अपन बोरू पायरू। गहना लेके? तो जब आवे लागू तो गहना मम्मी के पास धई दिहो। ठीक है। और बड़ी जने के गहना तो लेबे ही करब हम। सारा गहना ले लोगी? हाँ, उनका सारा गहना ले लो। और एक बाद गहना लेहे के बाद ना वैसे भी अच्छा, ये बहुत घमंड करती हैं। बस घमंडवा ही कुल करत है। और उनका गहना लेके रख देबै है, बेचब ना। वैसे तो वो तो कुछ काम भी नहीं करती हैं। अब देखा, दोनों लोग खाना बनवत करिए भैया था है। अब तू जे नैहरे जाबू तो गोर हो जाबू है। अपने मायके से मैं तो एकदम गोर होके आई थी, यहाँ पे काली हो गई। यहाँ जौन दिन भर दोनों के यहाँ बनवा खियावा के आई गए, कहीं उनका भैया आई गए, कहीं तोहार भैया, कहीं उनका दीदी आई गए, कहीं उनका जीजा आई गए, दिन भर तो यहाँ पड़ी रहा। मायके जाऊंगी तो 2-3 महीना रह के आऊंगी, ताकि मेरा गहना ना बिक पाए। अरे, तू ऐसे चली जाओ परदेस। हम दोनों जो खेल खेला रहे ना, अगर किसी को पता नहीं चलना चाहिए, किसी को पता चला तो हम लोग का जेल ही होगा। पागल भई हो, जेल जेल करता हुआ। क्या हुआ? खेते में गई। खेत में नहीं गई है। ये तू कौन यार? अभी हम देख रहे थे, इसे पाउडर लगा रही थी। बाबा, आ देख, आ जात बाटे ये। मम्मी जी, देखो कितना मटक मटक चल रही है, ऐसे ऐसे करके। अरे, तू जिन मटका, मैं गाँव दे देखा था, तू जा धीरे से ना, ओकर जौन जबर जबर गहना बाटे ना, धीरे से पेटी खोल के निकाल के अपने पेटी रख लियो। इतना मोटा मोटा उसके मम्मी पापा हार दिए हैं। वह हरवा निकाल लो, एक पेड़ का, एक गुजर का निकाल लो, मोटका मोटका। हाँ। अपने पेटी में लेके, अब भैया तोहरा सुन, तू चली जाओ है। और यहाँ जब खोजिए छछिए, तब कहते, "भाई, हम तो देखा छुए नहीं है ये।" अब तोहरे लगे जब फोन करे, कहते, "दीदी, हमें का पता?" तब नाई तू नैहरे अब तू चली जाए तुम तो कमाल की हो मम्मी, एकदम अच्छा आइडिया बताया तुमने। हाँ, अरे वो अब जाए ना तो पूरा गहना धइ के आए। सारा गहना झपट्टा मार के चल दूंगी मायके। अरे पूरा जिन लइ जाओ, तब तो चोरी में पकड़ा जाबो। एक थोड़ा सा ही। दू ठी, खाली दू ठी, एक पियर का हरवा, एक खियाऊ, बस। हार और हाँ, वो फूल करधन। पायल। नहीं, पायल नहीं, फूल करधन। अच्छा, करधन। तो ये दो चीज लेके चली जाऊ, हाँ। मेरे ऊपर करधन बहुत अच्छा लगेगा ना? जिन पहिरू। हाय, तू लेके चली जाऊ, हाँ। तुम कितना ही बहवाई कर लो, मैं तो लेके जाऊंगी करधन पहन के। अरे जा ना, जाओ भैया, हम ठीक बा, हमार तो काम होइन जाए। इतना मोट मोट गहना जेवर बा, हमसे उठे कैसे? इन्हीं से काम लगवाए लेते हैं। कहते, "बिट्टी उठाए दे, बिट्टी उठाए दे," ऐसे मुँह मटकत मटकत चल दे। हे, होए बिट्टी। का? यहाँ पे क्या कर रही हो बैठ के? आम ले रही। आम ले रही थी? मेरा एक काम है, कर दोगी? क्या? वो मेरे पास इतना छोटा सा वो बक्सा है ना, उसको बस उठा के मेरे मूड़ पे रखना है। छोटा तो है ना, तो उठा लो। बहुत ज्यादा है ना, इसलिए वजन है। अच्छा, तुम तो बता रही हो छोटा है ना? छोटा है ना, बाकी बहुत वजन वजन साड़ी उसमें है। बड़ी वाली भाभी कहाँ गई? उनसे उठवा लो। अरे, वो खेत में गई हैं। जल्दी चलो, क्योंकि मेरे को खेलने जाना। ओह, इतना सारा गहना, इसमें तो लगता है पायल है। बड़ी भाभी वाला है ना? अरे नहीं बिट्टी, सब मेरा है। ये तो बड़ी भाभी पहनती है। यही उठाना है। इतना भारी? छोटा सा है, उठा दो। तो उठा लो ना, इतना छोटा है। यही बक्सा उठा दो ना। तो उठा लो ना, तुम तो कह रही थी बहुत छोटा है, इतना भारी मेरे से नहीं उठेगा। छोटा भले है पर मोटा बहुत है। जल्दी से लो। बहुत वजन है ना बिट्टी? हाँ, चलो अपने मूड़ पे। बहुत वजन है बिट्टी, रुकी रहो, अभी मत छोड़ना। लेके जाओ, रास्ते में गिर जाओगी तो मजा आ जाएगा, मैं हंसूंगी। अरे बिट्टी, ऐसा मत मनाओ। तुमने मेरे को फंसाया। जल्दी जल्दी मेरा काम हो जाएगा। माँ जी ने कहा गहना भी भर लो, मैं तो गहना भी भर ली। अब बस रास्ता देखना है। भगवान, ये छोटी कहाँ ले जा रही है? ए, तू कहाँ ये बक्सा उक्सा लेके जा? उतार पहले तू। आराम से, आराम से, आराम से करो। ए छोटका, एमा का बा हो? हाँ? हमार साड़ी उड़ी है दीदी। ई ना तोहर साड़ी बा, कहाँ जात हउ साड़ी उड़ी लइके? ओ मायके में भैया के शादी पड़ल ना। भैया के शादी पड़ा बा, एक महीना शादी बा, तू अबहीं से का करत हउ? और एमा तू का भरे हउ, जो इतना वजन बाटे? क्यों, तुमसे मतलब? मेरा बक्सा, तुमसे क्या मतलब? अच्छा, अबे छोटका जानतू नाहीं, बूढ़ा कहत रही ना भाई, तोहार और छोटका गहना बेचब, खेत लिखाई। कहीं तू गहना वहना लेके अपन पहले से बूढ़ा में इतनी पावर नहीं है कि मेरा गहना लेके दिखा दे, औकात है तो। पहले तोहार पेटी चेक कई जाए, तू पेटी में लेके जात का हउ जवन हउवे? नहीं, नहीं, मैं अपने भाई की शादी है ना, इसीलिए मैं ढेर सारी पैसे ली हूँ और साड़ी। जी, उठा, देख लीजिए, हमारा रास्ता रोक रही है। मैं लेके चली जाती हूँ। हाँ, हम ना जाए देबै। पहले बूढ़ा बुलावा। क्यों नहीं जाने दोगी? तुम्हारा मलकाना चलेगा क्या? हाँ, हमारा मलकाना चलेगा। अबे ना, तो खाना देसी चिरैया मराठी बोल। तू जाए के अपने नैहरे में सुटु सुटु खड़ी हिंदी चलाओ। अरे जाके अपने मायके में बोलो, मायके वाले। पेटी में लिए का हउ, हम पहले चेक करब, ऐसे हम थोड़ू घरे के अब बड़वार हम, तू छोटवार हो। तुम्हारे बाप का दिया सामान है क्या जो तुमको पेटी दिखाऊं मैं? अरे हमरे बाप होई ना होई, घरे में हो तो हम चेक ना करब, हम बड़वार है। नहीं, नहीं करोगी चेक। अम्मा बुलावा, कहाँ है बूढ़ा? अब 10 के माई आई कुल करता ही है बुढ़िया। कोई बात नहीं, आराम कर लो थोड़ा। आराम कर लो। मम्मी जी देख लीजिए, हमारा रास्ता रोक रही हैं। केथा बदे तू रोकत हवो, हाँ? हमें नैहरे जाए को धार फाट गया था और छोटकी पतोहू नैहरे भेजे भी ना फाटत या कचर कचर बोले कि पूछा पेटी में जात का है? एक सेकंड, मेरा बात सुनो। मैं रोज सुबह शाम रोज खाना बनाती हूँ, तुम क्या करती हो? बस मेकअप छोप के लवंडे को दिखाती हूँ ऐसे करके। अबे बोलू जिन, बताए देत है, तोरे कहीं के जवन हउवे तहार भाई बाप अही तब जाओ, एहे बिना बोलेरो फोर व्हीलर आई बटे जौन बड़का बक्सा लेके जात है। अरे जब वो स्कूल है ना, उसके मेरे बाबूजी चार चक्का करे हैं मुझे जाने के लिए। हम कहा था ये अम्मा समझा लो, ये बक्सा में का बा, पहले बक्सा तोड़ा हम देखब, हम कुछ ना जाने। काहे बक्सा तोड़ दे भाई? काहे ना? अरे लगता है इनका बाप का दिया है। सुना, सुना पहले, घरे में है, अब घरे में से मूस मास के पता न का निकला, फिर का पता हमरो गहना लग जात हो, तब हम का करबै? कहाँ गहना काहे लग गई है लो? काहे नहीं? हमें नहीं भरोसा बा, नहीं इनके पर भरोसा, नहीं तोरे पर भरोसा। मम्मी जी। तू सास पतोह मिल के ना कौनो भी खेला हमरे से। मम्मी जी, देख लीजिए क्या बोल रही है। हम बकर बकर ना करते, बकर बकर तू दोनों जनी करत हऊ। बकर बकर कब सुनत सुनत दिमाग खराब हो गया बा। दिमाग खराब हो गया। और जब ये बकबकात है तो तोहार दिमाग ठीक रहा था, हम जब बोली थे तो तोहार दिमाग खराब हो जात है। तू पागल वाली बात करती है। जा, दुल्हन, जा लेके, जा। हाँ, जा। अब हम घरे में साथ तक कौन से फंसा। अरे, हट, हट, हट। मेरे मम्मी को खाना कौन बना के खिलाएगा? अरे, तू जा ना। ओकर पैसा उतना नहीं है। अरे मम्मी, मैं तो 10 लाख ली हूँ। चलिए, कुछ जल्दी कर ना भाई, आज चेक करे लागे ना, जल्दी कर। हमार 10 लाख रुपया गायब बा, हमार 10 लाख रुपया गायब बा। अरे, हम ना जाने, तू सास ससुर जाएगा, हमार 10 लाख रुपया बा, हमार 10 लाख रुपया, हमार 10 लाख के गहना। हम कुछ ना जाने, हम अपन पेटी खोला, हमार गायब बा, हमार पास 10 लाख गहना दे। अरे मम्मी, मेरा बक्सा पटक गया, उतरो। हमार सोने चढ़वा उड़ा। अरे, कैसे हम अपन खोला पेटी? अरे, हम अपन खोला। हम कहाँ से समझा लूँ? ए छोटकिया। मेरा पेटी नहीं खुलेगा। अरे, तुम्हारे बाप का। अरे, हमारे बाप का। अरे मोरी माई, अरे मोरी माई, हमार कौन हमार गहना ले? कौन तू इतना करवा हमार गहना ले? पेटिया देख ले हमार सोनवा कंगनवा ले बा। अरे देख तू तो पेटिया। हमार सोनवा कंगनवा ले बा, 10 लाख रुपया ले बा, कुल ले बा। कुछ नहीं लिया है। सारा गहना चला गवा। ये कुल चोराए से कहीं चोराए हमार गहना बताओ। अरे मोरी माई, हमार कुल गहना ले चली जाता। अरे तू चुप, खुदे हो। अरे अम्मा, हमें लागत हमार कंगनवा 10 लाख रुपया कुल ले ले बा। अरे अरे, अरे। काहे में चेक नहीं का? अरे नहीं, नहीं, माँ जी ने लगता है मेरे पेटी में तुम्हारा गहना भर दिया। हे छोटकी, हम कहाँ रखे रहे रे? अरे, हमें लगा तो तोहई भरू, तोहई हम सिखा दू, तो गहना बेच के खेत लिखाई, तोहई भरू, पूरा हमार गहना काहे करूँगा? बड़को हम ना चुराए। हाँ। छोटकी पेटी ला ये लिए हो। तो अरे छोटकी बताओ। अरे दीदी, मैं तो तुम्हारा गहना का चाबी भी नहीं जानती कि किस में तुम्हारा गहना है। अरे हम तो तुम्हें अपन छोट बहन जाते, तुम्हारे संगे इतना बड़ा गद्दारी कर दूँ। अरे, मुझे तो पता ही नहीं था इसमें तुम्हारा गहना है। हम जाने थे। यहाँ चाहे कोई निकाल तो नहीं है। दीदी, ये ना कह रही थी कि उसके पास इतना गहना है, तुम सारा गहना लेके अपने पेटी में लेके चल जाओ अपने मायके। अरे छोटका, का झूठ बोलत हऊ तू? सारा गहना बूढ़ा तोरे वजह से गायब है, तोहईं कुल चोरी कराउ। छोटका, हम ना जानत रहे बूढ़ा ऐसे नहीं। वही तो, मैं भी नहीं जानती थी ये ऐसी है हमारे पेटी में। अच्छा, बस सही टाइम पे तू हमें बता दे। ए बच्चा, तू कहत रहू ना कि ले जाओ नैहर धई आऊ ना, हम सोचे कि ले जाओ को नैहर अपने मम्मी के दे देबू, यही नाते छोटकी चाहे हम का लिए जो सोचा धई दिए वही किए। घबराओ जिन बूढ़ा, आप तोरे पेटवा के लगे हम फोन लगाई, हम देवरान जेठान ऐसन करे, देवता चल जात ना कि ऐसा मत करो, केस कर दो। हाँ, हम केस करबे करब। नहीं, हाथ जो सही है। हम जाब, हम पुलिस चौकी में जाब लिखाई, हमार सास, हमार सारा गहना चोरवा। हम हाथ जो से, हम गलती करते, ऐसे गलती जिन करू, हम हाथ जो से का। हमार बात है, हमार बात है, से समझ में तू सब सास पतोह चोरा चोरा मजा मरबू, हमरे पैसा राज करबू। अब का छोटका छोटका दुलहिन करत हऊ, अब राज दुलहिन सेवई के। अरे दुलहिन, खुदे छोटकी हो गया है। ए बुढ़िया, मेरे को क्यों चट्टी बोल रही है तू? अरे माँ, मारला कहाँ? पहले बताए हो तो हम प्रेम से कह दे, ले जा हमार गहना। तो हमरा गहना डाका डलवा हुआ जी। दीदी, दीदी। अरे गाँव वाले सुना, हमरा गहना जा रहा पड़ गया। अरे मम्मी, अरे जा। ए दीदी, कहो तो ना, मैं डंका पीट दिया पूरा गाँव की मेरी। अरे दीदी। अब ओका का मारत है, ओका का मारत है बूढ़ा?